जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करते हैं आप सबके अवधी समाचार में। बीते 24 घंटा के प्रमुख खबरन के साथ आप सबके स्वागत है। दिल्ली शराब नीति मामला में मनीष सिसोदिया की ईडी हिरासत 5 दिन और बढ़ी। दिल्ली शराब नीति मामला में दिल्ली की अदालत शुक्रवार के पूर्व उप मुख्यमंत्री मनीष सिसोदिया की ईडी हिरासत 5 दिन बिना और बढ़ाए देहेस। ईडी कोर्ट के बताया कि सिसोदिया के एक आईएएस अधिकारी और एक आबकारी आयुक्त समेत तीन लोगन से आमना सामना कराए जाए। ईडी सिसोदिया की हिरासत 7 दिन बढ़ावे की मांग किहे रही। राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत शुक्रवार के राज्य में 19 नया जिला और तीन नया संभाग बनावे का ऐलान किहेन, जेकरे बाद अब राज्य में कुल 50 जिला होए। अनूपगढ़, बालोतरा, ब्यावर, डीग, डीडवाना, कुचामन, दूदू, गंगापुर सिटी, जयपुर उत्तर, जयपुर दक्षिण, जोधपुर पूर्व, जोधपुर पश्चिम, केकड़ी, कोटपुतली, बहरोड़, खैरथल, नीम का थाना, फलौदी, सलूम्बर, सांचर और शाहपुरा नया जिला होइहैं। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह दिल्ली में आरआरआर के अभिनेता रामचरण और उनके पिता चिरंजीवी से मुलाकात किहेन, जेकर तस्वीर सामने आए बा। यह दौरान गृह मंत्री आरआरआर के गाना नाटू नाटू के बेस्ट ओरिजिनल सॉन्ग के ऑस्कर जीते बिना बधाई देहेन। यह फिल्म में अभिनेता जूनियर एनटीआर मुख्य भूमिका निभाए रहन। कांग्रेस शासित हिमाचल प्रदेश के मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू शुक्रवार के अपने कार्यकाल के पहला बजट पेश किहेन, जेमन वे शराब पे प्रति बोतल 10 रुपया दूध सेस लगावे का ऐलान किहेन, जेके वजह से सरकार के सालाना 100 करोड़ रुपया के राजस्व मिले। राज्य में बिजली बनावे के लिए इस्तेमाल होए वाले पानी पे वाटर सेस लगावे के भी ऐलान भा बा। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू शुक्रवार के केरल दौरा के दौरान कोल्लम में अपन काफिला रुकवाए के सड़क किनारे उनकर प्रतीक्षा करत रहे स्कूली लड़िकन से मुलाकात कीन। यह दौरान राष्ट्रपति बच्चन के चॉकलेट बांटी, जेकर वीडियो सामने आए बा। राष्ट्रपति अपने केरल दौरा के दौरान अमृतपुरी में आध्यात्मिक गुरु अमृतानंदमयी के आश्रम जाए के उनसे मुलाकात कीन। वानखेड़े स्टेडियम में शुक्रवार के पहले वनडे में भारत ऑस्ट्रेलिया के 5 विकेट से हराए देहेस। ऑस्ट्रेलिया 35.4 ओवर में 188 रन पे ऑल आउट हो गए, जेमन वानखेड़े में वनडे में पिछले 21 साल में कौनो टीम के पहली पारी में सबसे कम टोटल बा। केएल राहुल 91 गेंद में 75 रन नाबाद के बदौलत भारत 39.5 ओवर में लक्ष्य हासिल कर लेहेस। अंतर्राष्ट्रीय अपराध न्यायालय आईसीसी यूक्रेन के स्थिति के लेके रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन के खिलाफ गिरफ्तारी वारंट जारी किहे बा। आईसीसी पुतिन पे युद्ध अपराध के अभियोग चलावत बा। यही अपराध में बच्चन के गैरकानूनी तरीकन से यूक्रेन से रूस भेजब शामिल बा। बकौल आईसीसी ई अपराध कम से कम 24 फरवरी 2022 से कई ग बा। बहुत बहुत धन्यवाद। अगर ई समाचार आपके अच्छा लाग हो तो एक अपने दोस्तन से, अपने मित्रन से जरूर शेयर करिहैं। बहुत बहुत धन्यवाद। जय राम। फिर मिलब ऐसे अन्य खबरन के साथ।